देखो हमार जीजी, अगर काल हमरे नाई मनाई पावा गए नीक से थी, तो आज हमरे कुल चीज बनाई के और खवाई के, गोला पड़ाका दगाई के, पूजा प्रतिष्ठा नीक के कई के, ठीक है, पूरा धूमधाम से मनावा जाई हमार जीजी। साल माल का त्योहार है हमार जीजी, पहले जैसा मनावा जात रहा, अब की तो भगवान का दकाई कौन सराप लाग गवा कि अब की कौनो त्योहार नाई नीक कति मनाए पावा गए। भतरा काटी कल्हिया फोन कई दी हमार जीजी, वही में और बवाल होई गए। है नहीं का, अब जब गयू है, ठीक है, भतार के लइका, तो भतार लइके कहे नहीं रहती बाटू? काहे तू फोनवा कई के घर आ गया, बोए रहत हूँ, घर फूंके रहत हो? हम तो कही हमार जीजी, अब की जब फोन आई गवा, तो हम बूढ़ा से कह दिया कि बूढ़ा हो, उठाओ लुगरी और जाओ, वही बिटिया हियाँ रहो तू। हाँ, अब की हम बर्दाश्त न करब जीजी, हम बहुत बर्दाश्त किया आज 15 साल से। हे मोरी मैया, हे भगवान, हे परमात्मा, हे दयो, ऐसन घर हम दुनिया में न देखेन, न ऐसन बूढ़ी हम देखेन। ठीक है, बुढ़िया यहू लंग रहत है, वहू लंग रहत है, वहू लंग रहत है। ठीक है, मारिस पूरा घर छिन्न भिन्न कई ढारिस। अरे हमारे जिज्जी आवे खरती वही, इतना फोन करत ही, इतना फोन करत ही कि का कही, हमरे कल्लू का बप्पा कहत है कि मझिला जब अगर तू उन्हें ले आयु तो हम यही बम्बई महिया हम माहुर खाई लिया। जानियो, हम बहुत समझावे कोशिश किहन जिज्जी, बहुत समझावे कोशिश किहन, लेकिन वह ना के अलावा हाँ मनते नाई है। अच्छा हे बहिनी, ई पड़ोसवन के नंबरवा कैसे पाई जात है भतरा काटी? हो काल बड़की तेवराइन के लगे फोन किए रही, डोहवा वाली बतावे लागी, ठीक है, कि तहार नंदी फोन किए रही। एक दिना दिल्ली वाली चाची के लगा फोन किए रही और फिर एक दिना बड़की काकी के लगा फोन किए रही। पता नहीं कान कैसे सबके नंबरवा उ भतरा काटी जानी गए बाटे। कौन बतकही होत है? कौन यहाँ बतकही होत है, बताओ ई? नाही अम्मा, कुछ नाही बतकही होत है, खाना पानी बनावत रहन, दिया बाती जलावे जून हुअन जात बाटे। सुबहिया से तो कुछ खाई पियो नाही अम्मा, का बात है, तबीयत खराब है, कौनो बात है? काव हम खाई खाना और काव पी पानी? अब हम भगवान यहाँ चल के खाब पियब, यहाँ हम ना खाब पियब। का बताई अम्मा, यही से तोहरे ऊपर हमरे गुस्सा लागत है, पता नहीं कानी काहे। ठीक बाटे, जवन मेटुक का तू करत हो, ऐसन केहू करी वरी नहीं। ई बताओ, इतना आज 4 साल के दिना मराए जब प्यार मोहब्बत करे रही वह, और चली गई तो तुम्हें कमर इतना पहाड़ टूट गया तोहरे ऊपर। तुम्हें नहीं सोचे कहीं ना कि पूछ कटाई चली गई, चार भाईवन में एक जनी रही हुआ है। यह नहीं कि दो चार जनी रही हुए, लेकिन तोहरे समझ में नहीं आवत बाटे। चली गई, चली गई, चली गई। जब अम्मा हो, जब तू कुछ जानत रहो, तो काहे नहीं ब्याह गवन कई दे रही हो? ब्याह गवन तुम्हें करे चाही कि नहीं करे चाही? बताओ, आज 15 दिन वना हुअन जात बाटे, ना सुतारे कोनो त्योहार मनाई गए, ना करवा चौथ मनाई गए, चलनी मुँह दिया कहिया ना दिवाली मनाई गए सुतारे, तब आज अब ना मनावा जाए। बताओ, ई जब पता चली गए कि आपन वह छानुआ छानत यही खात यही, तो अब हमरे सब मरा जाए, तू और मरा गए उनके पीछे। हम तो चाहते ही रहन उनका नीक का बियाह हुए, गमन हुए, अच्छे घराना में जाए, करे, खाए, नाक ऊंची रहे, लेकिन नाई, वह लफुझंगवा मने बहुत नीक लागत रहा, बहुत नीक लागत रहा। तब अब गई है लफुझंगवा हिया, तो अब राज राजा या भीख मांगे, हमसे कौनो मतलब नाई है अम्मा, और तुमसे मतलब रही, तब जान लियो हमरे सब तुमसे मतलब नाई रखा जाई। हाँ, ये का बात नोट कर लियो। काहे से कलुआ के बप्पा का हम बहुत मनावे कोशिश करेन, बहुत मनावे कोशिश करेन। ठीक है भाई, कहा थे अगर वो आई गई, उनके लगे फोन चला गए, उनका ही फोन सुन लियो, तो हमार लहास देखबो, लहास। तब अब हम का करी? वो तो गईबे करी, तो अब अपने परिवार को लहास देखी। का चाहते हो बूढ़ा? अब हम ना कुछ खावा पिया जा, उपास करा जाए, आज 15 दिन से तो उपास करा जात बाटे। हमार रोए रोए का हालत खराब, हमार बच्चा कान कैसन बाटे। का जानी कुछ खाइन पीन के नहीं खाइन पीन। अरे हम महतारी वही हमार जियरा से पूछो, तोरे पाँव के का है, तोरे पाँव के चार ठई है, तोरे लगे है। हमार एक ठई, हमारे आँख एक समनवा नहीं है, तब हमारे जियरा से पूछो का बीतत है। अच्छा अम्मा, अब जवन होई गे तवन होई गे, बात बतकही वखत छोड़ो, जवन मैं कही तवन नीक कही, ठीक है? अब चुपाई मार के जाओ, नहाए के धोती कपड़ा बदल के आओ, दिया बाती जलाओ, और जवन नीक बना है नीक बेकार तवन खाओ पियो। अरे हम कैसे खाए पिए दादा, हमारे बच्चे का चला जाए हियर लावा। देखत हियो जिज्जी, अब महा कैसे दीपावली मनावे, कैसे काव करे। समझवा में ना आवत है कुछ जीजी, कुछ ना आवत है हमरे। ई बुढ़िया मारे है नरक करे है नरक, ना सुख से खाए दिए, ना पहिरे दिए, ना सोवे दिए, ना जागे दिए। यही मरना मौत है हमारी जीजी। हम करी तो का करी, कहाँ उछिंद होई जाई? बहुत बड़ी गलती करेन अपने जिंदगी में। इनके घरे ना सुतारे घर है, ना हमें ओढ़ना बिछौना देन बाटे। इनके अम्मा कहती है कि हमें गाड़ी मिलत, अंगूठी, चैन, सीकड़ मिलत, नगद मिलत। ई दलिद्दरे घर कई बिटिया आई गई है। अरे मोरी अम्मा, अरे मोरी अम्मा। हे महारानी, परी रहबू सोसिया के जाए कुछ काम धंधा करबू, बताई? कहे तो ना खावा करे इतना, लेकिन नहीं ठूस ले तो थरिया भर, ओकरे बाद पर देखू खटिया लइके। तोहरे बाप चाहत है नौकर नहीं भेजा है, और ना तो ना हम हनाए देना दान दहेज दीना के तोय बैठाए के ठूसाई। जानियो, जाओ करो और खाओ। और सुना, अपने मन से कोनो सामान निकाले ना, ना करनी बनाई देब। जौन तोहर बाप दिन में वही में से निकाले। हाँ? एका सुअवत है रे दादा, बतावा ले हाल। याना तनिका नहीं कामे बोते का टेंशन। सोवत है, चलो ठीक है, कौनो बात नहीं, सोए ले 10-20 मिनट। नहीं, हम ही थोड़ा के बैठ जाई, आराम कर ली, अपन उठी तो करबे करी। बुढ़ंचो आए रही जगावे कि चली जगाई दे, उठ के काम करे। हमहू काम नाई है, ऐसा नखड़ा मारी के टर्र होई के सोईब। जवन मोटरसाइकिल चलाए नुकुना सेती कि उल्टे पाँव भाग ली बूढ़ा। हाँ, जानी पतोहिया बहुत निधरक सोवती है। अब ऐसे ही भूजब घरा भैया का, तब हम छोड़बो। अरे बिल्कुल सही कहू बच्चा, बिल्कुल सही कहू। यही तो मारा हम चार परत तनी होने लाने चली गए रहन। ठीक है, तो तू जानो कि हम चली गए हन। अरे ना, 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 नहीं अम्मा, नहीं। वह तो जब तू गई है ना, तब हमें लाग है कि केउ हमरे बगलिया तई गा है, तब वो हम जागन है। अम्मा, राम राम बताई था अम्मा, तुम्हें जान के हम बिल्कुल नहीं कहन है। अरे हम जानी अम्मा, बड़की तेवराइन हमरे कमरा में घुसी आई, काहे से बिना पूछे जाचे उन्हों चली आवत लिब लिब। अरे नहीं, ऐसा कौनो बात नहीं है, बिल्कुल नहीं है। हमें तो लागत है कि पता नहीं कौन कितना झूठे मारे हुए हैं, तब तक जाए का पैदा भय है। हाँ, तो तू जाग गई है, होश होश में है, तो उठो, चल के काम बूत करो। ठीक है अम्मा, तू चलो, हम अब आई था, तब वही लगे करी था, का करही है। हाय रे मोरी मैया, भवानी परे जाए दादा, भवानी परे जाए, बुढ़ंची हमरे कान केतना अकेल राखत है। हम तो जानी चली गई, लेकिन हमें पता ही नहीं कि यहीं कहूँ दपानी है। का हो, मुँह बाए का बैठी हो, का बात है? मुँह बाए हम कुछ नहीं बैठी है, जाने कि नहीं। हम सोचे तो है अपने तोहरे जिंदगी के बारे में हिया कि आगे चल के का होई। नहीं, नहीं, बहुत अच्छी बात है, जिंदगी के बारे में सोचे थी, उठो काम करो, सोचे के चाही भाई, बिल्कुल सोचो। हाँ, तोहरे निगाह में हम खाली काम करी, तू काम कराओ, बूढ़ा काम करावे, जेठानी वही काम करावे, बस काम के लिए हम आ हई। ठीक है, नीक नीक बनाई, खवाई, सैती माजी धोई, कपड़ा लत्ता धो, सबका पहराई, तुहो के देई, बस एकरे अलावा बाकी हमार कौनो अधिकार नहीं है। अरे यार, आखिर तू काहे का चाहती? कौन तोहार अधिकार नहीं? कुल तो अधिकार है ना, बराबर है तो अधिकार है। जितना भौजी का अधिकार है, उतना तोहरो अधिकार है। अधिकार है, कौन बात आई गए? हाँ, तो तू यस समझो बौरहा, जब अधिकारवा बराबर है हमार मन के, तो नुकसानवा जवन हुई, तवन वनही के नहीं, हमारा तो हुई। यह हम तुम्हें समझावत समझावत मरी जाइत है, लेकिन समझ में ना आवत, समझो? अरे बाबू, तो कहाँ नुकसान हुआ है भाई? कौन चीज नुकसान होत है जो हमारा आधा नुकसान हो गए? सुनो, उनके तीन बिटिये हैं और तीन बिटिये महिया आखिर कुल बिलानी हाल तो 5 लाख खर्चा हुई कि नहीं खर्चा हुई? बताओ, ये 5 लाख हुई तो तीन बिटियन में 15 लाख नहीं खर्चा हुई? तो 15 लखवा जब खर्चा होई तो 7.5 लखवा आपन नुकसानवा भई कि नाई भई कनऊ? अरे तब शादी है, 10 लाख खर्च होई, 15 लाख खर्च होई, जौन होई तौन होई भाई, तो हमा का उ नुकसान का भाई, हम कुछ समझित ना है तोहार बात। हाँ, तब यही सोचो, अगर हमरे पयौ आज बाँट लीन जाई, तो 7.5 लाख बची कि नाहीं बची? आखिर उनके तीन तीन ठई बिटिया हैं, पढ़ाई लिखाई, कपड़ा लत्ता, कुल लागत है कि नाहीं लागत है? तो वही में अपनो तो जात है। हाँ, हाँ, ई तो सही सुझायु। साला, हम तो कही थे, जब बियाह ना हुए तो कौनो मर्दे के इतना की लइबे ना करे कि भाई हम कितना नुकसान होइ जाई। बहुत नीक किहू जौन हमें बतायु भाई कि अगर हमरे भतीजिया के बियाह होई तो हमार 7.5 लाख के नुकसान होइ जाई। बहुत सही समझायु। नहीं, नहीं, ई बताओ तू हमें, तू समझे हो कि तू हमार चुटकी लियत बाटियो? अब अगर कुछ गलत कहत होई ना तो हमें जोता लेके मारो, जोता से बात करो, जोता से। जानो, जब आखिर पलवरवा उनके ज्यादा है तो खर्चवा तो उनके ज्यादा लागत है। तहार सोरी कमैया मिल गई हो, नहीं तो जाए रहा है। बतावा ई, नहीं तो हम अखैना धन बटोर लिए तोहार कमाई। अब कहाँ जात बाटियो? अरे जाई, जूतवा ले आई। कहाँ चलो जूता पहिर के हियाँ? पहिरे खातिर नाई, तू ही तो कहियो गलत कही तो जूता से बात करो, जूता से मारो, तो जाई जूतवा ले आई। कहो, तू आई गई हो काल का हमरे भाई भाई में बंटवारा करावे कि ओकरे भाई में ज्यादा खर्चा हुआ था, हमरे में कम खर्च होता, लड़के नाई है, आई वही सिखावे। तब्बे ददई, दुई भाई जिंदगी भर रह लिए हैं नाई बंटवारा, लेकिन जैसे मेहरारू आई, तैसे ही देवार चुने के शुरू कर दिए थी अंगना में। कब ये बाँट के अलगे कइ दिए, ये आई हमरे घर में करे तू, आए? रुको, लाई दे तू सही आज जूता मारी थे। ले भाई, तो सिर जाओ, कहियो ना पछतानियो ना तो तू कहियो। नहीं, नहीं, तू हमें पछताई दियो, ठीक है? भयवा से ना बाँटब तो हम पछताबी है, तो तू पछताई दियो हमें, हम पछताई ले बस, तू चलो काम करो। जाओ, जाओ, जाओ तू, बंटवारा तो हम कराइन के छोड़ब। ये हम घर भरे के बैठाई के तसला तसला बनाए बनाए ठुसाई बनाई। फलानी इतना सत्यार नाई हई, जानियो? तू जाओ, देखे थे। हमें पता है काहे नाई बाँटत है, हमें कुल पता है, हम तनी अनजान नाई है। जब से आयन हम तब से देखित बाटे, बैठ कहिया बड़ी जनी कहिया आधी आधी रात तक लड़का खेलावत है, उनके बिस्तरा बिछाई है, मच्छरदानी लगाई है। लगाओ मच्छरदानी, या तो तू या तो हम। अब हम देखब ए घर में कवन कवन कांड करित बाटे। तुहू जनबा, वनहू जान लिए हैं। कौनो बात इनसे मिर्गिहऊ से बतावत जइहैं, भौजी से बतइहैं, भौजी से, भौजी से बतावो तू। अब देखी तो का हुआ था, जवन उपद्रव मचाइब घर में ना कि मचवही अस। भौजी के लड़िका खेलइहैं, लड़िका खेलाओ लड़िका। दुई दिन लाए लाए मुताइन है बेड पर, दुई दिन। देखी त का का महू घुसकाई के इनकी लंग कई दियन भिगनवर। अब अपना टर मार के सोई गयन। ये काम नाई करब, बीमारी के बहाना बनाई के पधारे रहब हमहू। देखी त भौजी कब तक बनाए बनाए खवावत हैं। यहाँ एक जनी जे बाटी सुड़कहा, सुड़कहा हमरे घर के वहाँ निपटारा करवावत हैं। सुड़कहा को एक्कै दिन करनी हम बनाए देब वही लागे। बस वनहु सजाई गई है, मना माथुर होई जाई माथुर। आ वनका हम माथुर कई के छोड़ब। ठीक है, वन्हे हम सीधे साधे ना यहाँ से बियाह के भेजब। वनका मन हम माथुर कई देब। आज तो चला गयो फलाने, लेकिन होए दियो बिहान, फिर यह नौटंकी करब, फिर यह करकच नादी के बैठब। हम तीसौ दिन नाधे रहब,